अरे जाओ हमार बहिनी जीव जारी, मने तुहें कब्बो चली गई तू बम्बई, हमरे सबके यादो नाहीं आवा हो अपने सखी सहेलर के। साथे साथे पढ़ा जात रहा बच्चा, 5-6 साल सथवे रहन सभे। अरे कक्षा जान लियो 5 से लइके और 10 तक के सथवे सभे रहन, और तू यही में जाके बम्बई भुलाए गई सबका हो। अब ये ललका, देखो कितना ये बदली गई। अमेरिका के जैसे रहत नहीं है सब, वैसे होइ गई बिल्कुल से। इनके शकलिए सूरतिया अलग होइ गया। अरे हमार जीवजारी बहिनी, जब से हमरे सब सुनेन है ना कि जीवजारी बच्ची आही, तब से जान लियो कि हमरे सबके जियरा तोरहिन मइहाँ लाग है। यह कहिया से नाई सभे प्लान बनावत रहन कि कहिया चली उनसे मिल भेटाए आई सभे। तो और बताओ जीवजारी बहिनी, का हाल चाल है? अरे ओ मम्मी, ये सब कौन है? कहाँ से आए हैं? बक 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 कब से नहीं किए जा रहे हैं ये लोग। अरे बहू, तुम जाओ, घर में जाओ, ये सब बचपन की हमारी सहेलियाँ हैं। व्हाट? सहेलियाँ? सहेलियाँ क्या? अरे सहेलियाँ मतलब फ्रेंड। ये लोग बचपन के हमारे फ्रेंड हैं। जब सुने हैं ना कि हम लोग आए हैं तो ये लोग हमसे मिलने आई हैं। ओह my God. अच्छा अच्छा, ठीक है मम्मी, आप लोग बात करिए, मैं जा रही हूँ। ई तहार बड़की बिटिया रही? हाँ जीवजारी बहिनी। नहीं नहीं, ये मेरी बहू है। अरे ददई रे ददई, ये तहार बहू हुआ? ये कच्छा मा घूमत ही? बप्पा रे बप्पा। अरे हाँ बहिनी, अरे यही मेर बहू रहत ही, ये तहार बहू हुआ? बताओ, कपड़ा लत्ता देखो इनके। तो का बम्बई से चकली उकली नाहीं लेके आयु है? चकली बिस्कुट वाला और कोनो चीज? अरे कुछ पानी धानी पेबो खोइबो कि नाहीं, हमरे सब आए हैं इतना दिन बाद? ये हमार बड़की जिज्जी, अगर तू ना कहे होतू ना तो कुछू ना मिलत। बताओ गई, अब कहो चकली देखो काव लेके आवत ही, चकली लावत ही कि डफली लावत ही। अरे ये ललिका, देखो बहुत दिन होइगा हमें चकली खाए। वह हमरे मझिलका भैया जब रहत रहा बम्बई ना, तब लइके आए कहूँ ना कहूँ दे देत रहा। तब्बे खाए रहन तो वह मन कहत रहा मिल जाए खाए ले। और हमें लाग कि बम्बई से आए तो लाए जरूर होइहैं, फेमस है ना हुआँ चकलिया। अरे हाँ, सही कहत हो बड़की जिज्जी, एक बेर हमहू खाए हैं, बहुत अच्छा लागत हो। अरे ई का भय ललका, काहे तू शरमाई गयू? अब हम का बताए जिज्जी आपसे, हमें एन्हे देखे बहुत शरम लागत बाय। अरे ये जीवजारी बहिनी के दुल्हे तो हुए, दुल्हे? अरे हाँ, वो नहीं हुए, हम फोटोइया में यहाँ मोबाइल में चक्कर देखे रहन। अरे तो एन्हे शरमाए के मन कौन बात है? जिज्जी हम का बताए आपसे, ये मजाकिया बहुत है, मजाकिया। अरे तो का भय, जीजा लागत है, मजाक तो करबे करिहैं ना। अरे तो जीजा जी, और हाल चाल ठीक है आपका? हो। धूप में निकला न करो रूप की रानी, कहीं गोरा रंग काला न पड़ जाए। मस्त मस्त आँखों से छलकाओ न मदिरा, मधुशाला में ताला न लग जाए। ललका, ये दखिनहा, लियो खाओ, ई आइगा। अरे दीदी, आप पहले उठावा जाए ना। लियो तो सब पहले आप, पहले आप किहे रहबो, और भैया हमरे मुँह में आवत है पानी, हम ही पहले ला उठाए ले। अरे दीदी, अरे दीदी तो फूटते ही नहीं है। अरे दीदी बहुत करियर है। अरे चकली हुए दादा, यह चकली हुए। गुस्साओ ना तो एक बात कही जीवजारी बहिनी। अरे यार तुम भी बोलो ना जो कहना है। कसम से दुल्हा तहार बहुत नीक है बहिनी। अरे इतना नीक दुल्हा तो केहू खइये ही ना है गौवा भरे में यहाँ। हाँ दीदी हाँ, हीरो है हीरो। हे, आप यहाँ से उठ के चले जाइए, चले जाइए, नहीं ये लोग, मैं जानती हूँ इनको, नजर लगा देंगी नजर। हे, ये एक बात बताई जीवजारी, तू बड़की इंग्लिश ना बूको, ये नहीं ना बहुत नीक है, नजर लगाए देहैं, नजर लगाए देहैं। जाओ भेज दियो, हमें ना तहार चकली चाहिए ना पकली चाहिए, ले जाओ। और ये ललका दखिनहा, चलो फेंको चकली पकली फेंको, चलो चलो भाग चलो। आही बड़की अंग्रेजी बूकत ही है। मने बताओ ले दादा रे दादा, इतना दूर से हमें सब मिले भेटाए ना, जिंदगी में यहाँ को फोन की ना कुछ ना कुछ। और बताओ थी नजर लगाए देबो, यही कह देबो कि इनके बहुत भाव आइगा है, सोझे पनियो नाहीं पूछिन है। अरे हाँ हाँ, सही कहत हो बड़की जिज्जी, फेंको चकली पकली और भाग चलो यहाँ से, यही मेर के सखी और सहेलर। मुँह यस मुँह नाई है, वठ वठ बिल्कुल सुग्गा के ठोंड़ मेर के ऐंठा चला जात है। आओ हमरो सबके मर्द मर्द देख लियो, उनका मर्द कहा जात है। बड़कियाँ ही मर्द वाली, नजर लाग जे, बहुत नजर लगावे वाला ये है, मेहरा कहूँ के। आया जोनी मेर के गाना गाइन है कि का बताई। दिमाग मत खराब करो मेरा, बता दे रही हूँ, भाग जाओ सब लोग यहाँ से। मैंने तुम लोगों को बुलाया था क्या? पागल कहीं से। बड़की तू आयो भगावे वाली, अरे तू भगइबो का, हमें सब वैसे चली जाबे। बनरिन नियर के मुँह लिहे, जैसे बानर। अपना बहुत नीक है, दुल्हन के बहुत नीक है, आई भगावे वाली बड़की बनी हुई है। हे बड़की जिज्जी, अब भाग चलो हियाँ से, कहेन रहा कि वैसे मिले भेटाए ना जाओ। पहले वैसे रही घमंडी और वहीं वैसे ही, अपने आगे केहू कुछ जोड़त वोड़त नाहीं ही। मैंने कहा था ना मम्मी कि छोटे लोगों के मुँह नहीं लगना चाहिए। मिल गया तुमको? चलिए ठीक है। अरे हे, तू बड़की स्टाइल ना झारो, पहले आपन तू छोट छोट कपड़ा देखो, सब हमरे सबके छोट लोग कहो। आपन कपड़ा नाहीं देख पउती, चली आई बिटिहनी हुए, मेहरारू हुए, पता नहीं कहाँ से आई गई हैं, जैसे लोखड़ी आई हमें सबका समझावे, छोट लोग हुई। तू बहुत ऊंच खानदान के हो ना, ये दिखाई पड़त है। बड़की जिज्जी, ये देखना, चलो बताइए, भाग चलो यहाँ से।